ससुरारी सबके नेवता दे द्या और मैं नैहरे वाले छोड़ देहे है। ए, तोरे नैहरे में केका छोड़ दिन बतावा? अरे तोरे हम चाचा चाची के दे के आए बाटे, जितना तोहार हुआँ परिवार है, सब सहेज के तो आई, अउ का करी, जाई तेल लगाई कटोरा लेके। मेरे दीदी के हियाँ नाई देहा और भौजी के नैहरो नाई देहा नेवतवा। ओ हो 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 हो। तोरे दीदी के हियाँ घर है, ठीक है, तोरे दीदी घरे केहू रहा ना, तो केका हम देई बतावा? दरवाजा के निचवा डाल देहे होते, जब औतिन तब तो देखती। दरवाजवा के निचवा ना है, तोरे दीदी के लुगवा में डाल देतिन, बताओ दिया है। ज्यादा जिन बोला, बता देत ही। का हो बहिनी, शादी इतना नजदीक आइ गया, तोहका जनाए के चाही। और सुबेरे से तीन दाईं हम कहत हई चाउर बनवे का, तोरे समझ में ना आवत है? हमार तबीयत खराब है। तो हम कहत हई तबीयत खराब है, जाके दवाई लेके आवा ना, कि हियाँ छत पर बैठे तो तबीयत सही होइ जाए। हम दवाई ली या ना ली, तू कहो तू बोले वाली। अच्छा, हम बोले वाली ना हो इतना, जांगर चोरा के बैठा तू काम एक डर के मारे तबीयत के बहाना कइ के चल के चाउर बनवावा चुम मार के। गेहूं चाउर हमसे ना बने, समझू ना, बने चाहे जिन बनाई। कैसे ना बने? जितना हमार जिम्मेदारी है उतना तोहरो जिम्मेदारी है, ठीक है कि ना? नंदी के शादी पड़ी बाटे। तो शादी पड़ी बा, हम का करी? चल के काम करे, और का करबू? यहाँ छत पर बैठ के आराम करबू का तू? हाँ, ये आराम करम, कुछ ना करब। हम ई ना समझ पावती काहे बिना तू मुँह ना फुला के आखियाँ छत पर बैठी है। अपने रिश्तेदारी चीन चीन नेवता देवाए हो, एक्को घर एक्को रिश्तेदार ना छूटा है, और हमरे पूरा रिश्तेदारी छूट जात है। कौन रिश्तेदारी आ बहिनी तोहार छूट जाती है? हमरे दीदी के नेवता ना देन, मैं भौजी के नैहरे ना नेवता देहे हैं। असल में काहे ना देहे का तू ना समझत है? दारू पी के आवत हैं, नौटंकी करत हैं, सभी बिना आपकी नेवता ना देहे हुआँ। तोरे रिश्तेदारी में दारू ना पीते ने, सब नौटंकी आज ना करतन, काहे ये बोलत हउ ऐसे? हम कहत ही पियत हैं, हिसाब से पियत हैं, झगड़ा ना करतन। ओ सब आवत हैं ना नाचे बिना झगड़ा करतन, ई बिना या ना देहेन अबकी नेवता। हाँ, तोरे रिश्तेदार के नाचे के सहूरे न, झगड़ा कहाँ से करी हैं? अच्छा भैया, पूछ लू, दे दू नेवता, लेकिन चला घरा कमवा करा, बीमार जिन पड़ा, ई काम भर दराना है। हम काम वाम ना करब। करबू तू अपने मन के मतलब। और को? कइ लखो अपने मन के। हे भौजी, जल्दी आओ यार, भैगरा फांसी लगावे जाता है। ए! नीचे उतरा यार, हट। अरे भौजी, जल्दी आओ यार। अरे मारो तो, चुप। पहले नीचे उतरा। अरे तो भाई, का बरे? का बा, काहे उनका मारता है? ये फांसी लगावे जात रहे हैं। के लगावे जाता है बे? तू। अब भाई निकुरिया मारा भरता हो जाए। का उनके निकुरिया भरता काटा? का करे जाता है दुपट्टा ले तू? अरे हम पंखा साफ करे जाते हैं। तो ज्यादा दिखाता है? पंखा धीम चलता है, गर्दा बैठा होगा, साफ कर जाता ही। यहाँ निपोरा करता है, फांसी लगा। भाग जाओ ना, मैं देख वहीं। अरे सूती कपड़ा ले लेना। अरे जौन मिला हुआ साफ करता ही हम। अच्छा साफ कर लेते। तू डरवा दे का कानी का। अरे हम कहे फांसी लगावे जाता है, हम सोचे दहेज ज्यादा मांगता है बरे। अब चलिन जाओ हियाँ से। ए लल्लू, लल्लू। का बा? हियाँ आवा यार, घुसुरा रहता है हियाँ हमेशा घर में तू। का बाटे? देखा, शादी नजदीकाइ गया है और हमरे तोहरे पास समय बहुत कम है। तो हम का समय ये बढ़वाए दे सदिया वाला फिर? एकदम पागल है का? जौन डेट फिक्स होइ गया, ओकर समय कहाँ बढ़े अब? तो का करी बतावा फिर? हमारे का मतलब, तनी अब काम पे ध्यान दे, ठीक है कि ना? अच्छा। हाँ, ई बतावा, तू बहरे के काम थमबे जिम्मेदारी कि घरे के अंदर के मतलब? देखा भाई, बहरे बहे घाम बहुत तेज होता है, हमका दौड़े भागे के पड़े, बीमार हो सकी थी। हम घरे के काम कर लेब। घरे के काम सब कर लेबे? हाँ। चल ठीक है, एक काम करे, ले हार्पिक ले। का करी? एका ले जा, पहले सबसे पहले लैट्रिन बाथरूम साफ कर डावा। ओ मतलब पहले काम इहे है? आई ले, सब नात बात आई है, देखिए इतना गंदगी है तो का कोई है? एका ले जा, पहले ओका साफ कर दिया, बाकी हम बाहर काम देख लेते हैं। अरे यार, एक काम करा। हाँ। न हो, घरे काम तू देख ले, हम बहरे काम देख लेब। अरे घाम है, बीमार होइ जाबू। अरे दवाई ले लेब ना, बीमार होइ जाब तो। अब आए मारब ढेर नौटंकी ना है, ठीक है कि ना? जा पहले अंदर जा। बहुत ज्यादा दिमाग लगावत है अपन। हमका एक बात बतावा। का बा? उनका समझउब्या कि ना समझउब्या तू? एक काम ना करी? का? तोहका दोनों जने कोचिंग लगवा दी, बढ़िया मास्टर देख लेई, वही का कहत ही कह दी, तोहका दोनों के समझावत रहा हमेशा सुबह शाम। हाँ तो ठीक है, तू कोचिंग मास्टर हेरते रहा, ठीक है कि ना? बतावा, शादी निचकाई के बाटे, एक जनी जाके मुँह फुलाए के छते बैठी बाटी। अब कहता बिना छत पे जाके मुँह फुलाए बैठी हैं, कुछ ज्यादा सही फूला है का मुँह ना हुआ? अरे हमरे कहा के मतलब है, रिसिया गए हो, गुस्सा जिन लगवावा तू ढेर के। केथा बिना? उनके रिश्तेदारी जो नेउतवा ना आदा, एक दू जगह छोड़ दे यहाँ। ए ससुरी के, अरे उनका बता दे, हम गए रहे, केउ रहे ना तो का करी हम? तू तो कहत रहा दारू पियत है, उनके खियाँ नेउतवे ना देवे। अरे तब का करी, मतलब आए ऐसे रिश्ता छोड़ दी? हाँ तो हमका का पता, हमके दारू पियत रहे, नहीं बिना ना देन नेउता, जाके मुँह काढ़े बैठी, यहाँ चाउर बनावे का, या बनवावत ना बाटी। हम गए रहे नेउता लेके, केउ रहा ना है, अब केका देई? हाँ, तो एका लल्लू के समझाए दे, आपे मेहरारू बोला के समझाए दे, ना जाए के दे नेउता दुबारा। हमसे टेहावा ना करे, ढेर के बताए देते ना, हम घरे काम एक ही करब ना। अब शादी नजदीकाई गया है, किच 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 करना जा, बता देते, ठीक है? हमहिन त किचकिचाती नहीं आई, हमहिन कमो करती, हमहिन किचकिचाती वही। तू हमरे गलती दिखाए। घरे में शादी बियाह पड़िए त ई काम करा, ऊ काम करा। चली लैट्रिन साफ करी। का होए लल्लू, हियाँ आवा। का बाटे? तोरे मालकिन के ना मुँह ना फुला ले यहाँ हो। हमका का पता? उनका पहले बोला के लावा जा। अरे कुछ काम करता ही। एका रहा का बाद में कह लो, पहले उनका बोलावा। एमने का घरे में कुछ प्रोग्राम पड़ गया, क्यों मुँह फुला लेता यार, अच्छा ना लागत। अबे रुका रहा साहब, पहले बोलावत है। ओका धाई दे पहले, धाई के जाऊँ गलिए का बा। जल्दी जा। ई बतावा, तोसी रोटी ना फूला है का? काहे के? जौन मुँह ना फुलाए बाटू तंदूरी की तरह। ज्यादा जिन बोला कर, बताए देते तोहका। का भा, काहे गुस्सानी है तू? तू काहे गुस्सानी, तोहका ना पता है का? का? तोहका ऐसे कुछ ना पता रहे का? हाँ, तो चला बोलाओ तो हम भाई करा। का करे हम जाई, हम ना जाब नीचे ऊंचे। काहे ना जाबू? ऐसे। कहा थे तो चला उठ के ना। चला, आई है नहीं बोलावे हमका। कस लल्लू दुलहिन, हमका एक बात बतावा, जब घरे में कुछ अपने पड़ा था, तो काहे किचाहिन शुरू होइ जात, बतावा? अरे तोका चाही कौनो काम होए, सबके हो मिलजुल के ऐसे कई ल्या, हँसी खुशी, सार पड़ोसी न जान पावे कि कैसन कौन काम हो, कैसन होइ जाता एकरे घर में। आ तू सब जनी आपसे में का होत है, हियाँ मुँह फुलौवल कइले है बाटू। अपने ससुरारी सबके नेवता दे दे और मैं नैहरे वाले छोड़ दे है। ए तोरे नैहरे में केका छोड़ दिन बतावा? अरे तोरे हम चाचा चाची के दे के आए बाटे, जितना तोहार हुआँ परिवार है सब सहेज के तो आई, अउ का करी, जाए तेल लगाई कटोरा लेके। मेरे दीदी के हियाँ नाई दे है और भौजी के नैहरो नाई दे है नेवतवा। ओ हो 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 हो, तोरे दीदी के हियाँ गए रहे, ठीक है, तोरे दीदी घरे केहू रहा ना, तो केका हम देई बतावा? दरवाजा के निचवा डाल दे होते, जब औतिन तब तो देखती। दरवाजवा के निचवा ना है, तोरे दीदी के लुगवा में डाल देतिन, बताओ दिया है। ज्यादा जिन बोला, बताए देत ही। अरे जवन दरवाजा लगवाए हैं तोरे दीदी, नीचे से तुमको साथ ना कि बीच ही सार चला जाए, तो हम कहाँ से हम काट डाल दी बतावा? तो ये कहीं धई दे हो तो का दुआर रोजे कहाँ ना रहे, का बोलते है? अरे तो हम कहते फोन से सहेज दे। फोन से कह दी, तू तो इन्हें कह दे, तो अपने नात बात के फोन से कह दे, तू का इतना दूर गए ना दे फिर। हे मैं हम कहा दे टिपुरे वाली कौन बात है? अरे हम अपने रिश्तेदारी के सब हमका मिलेन, या तो हमका नंबर दे दे हो तू आज। मंगबो नाई करे हा। आ तोरे जौन कहत ये भौजी के नैहरे में, हुआँ नेवता दीन के रहा, पिछले देखा कहत ही, मारे रहन बेइज्जती कराए दे रहन पी के। अरे यार, पिए थे तो सब। अरे पिए थे सब, हमहू जानता ही है कि सोई जाते हैं, लेकिन क्योंकि यहाँ एकदम जागत रहत हैं चोनियारी खान, कहाँ का पाइए हुन्नेट कैली। और रही बात कहती, हम कार्डवा पे पहुँचाउब, ठीक है कि नाहीं? हाँ, जब बीत जाए तब लग जावा नेवता। अरे तो एके का मतलब है कि तो कोनो बात है तो ओकर समय ओकर कहा, पूछा, कोहाँ बैठ जाबू, जैसे फुलकी मुँह निकाल लेबू गोलगप्पा सब जनी। ए, जौन काम ओकर घरे में करा सब जनी। हाँ, काम करब, मगर जितना सामान इनका कल खरीदबे, उतना हमहू के चाही, तबे काम करब, नाहीं तो एक्कौ काम ना करब, हम बताए देत हई। मतलब इनके मुँह पाती सुबह शाम, तोरे पाती हम। हम कुछ ना जाए, तुम कुछ सुनाई ना चाहिए। अरे यार, जो सामान लइहैं, ओकर बात होता है, मुँह पाथे के बात होता है। लगी चुप्पे चुप्पे बनवा के दे देही, तुम नाहीं देखते हैं हमका, काम एक दे तो हमका देखत हैं। अच्छा, जवन तोका कहे को यार, खुल के कह दे यार तू, ठीक है कि नहीं? हाँ, कहत तो ही। हाँ, का बनवावत है इनका, हमको बतावा। का नाहीं बनवाया, सब कुछ तो बनवाया डाले, झुमका बनवाया, का गटई बनवाया, हार बनवाया, और का? हे, उहे जो रेडीमेड लेहे यही है, ये पायलवा। चाहे जवन लेहे हो। 200 के लाई ला, पहिर ना ले तू। हाँ, तो हमका नया लाइ दी, जितना तोहका दी, इतना महू के चाही। इनके 100-200 के सामान ना हजम होता है। काहे के हजम होए? अरे, हम कहा थे, काहे इतना तू सभी मारे कि चाहिन बचाया, तू बेइज्जती करावत या हे हो, इनके घर में ऐसे शादी ब्याह पड़ गया है, मारत हाँ, सब अपना कट मारत हाँ। हाँ, तो ओकर जो चीज चाही जाए के ले लिया, तो ओका क्यों रोके है? ते रोके बे? ना है, हम काहे रोकब? तो फिर बतावा। खरीद के देत हैं। ए, खरीद का हम इनका दे दे, डाका मार के देते ही। और का? अपन अपन मेहरारू लिया जी खरीद देई है ना, पैसा दे दी है तो सुनबे। अरे तोका हम घुमाई, तोका ये ले जाई हैं ढनगू। ये अपने सही से नाम ले है अब। का सही से नाम लेई? ए, जाबू जहाँ इनके साथे जाबू। आ तोका कहो जा चले के, कि तू तो जाबो नहीं कर तू। काहे जाए, इनको पैसे दे दे कर, हम आपन ले ले कर। पता नहीं कौन माछी तोरे पा दे, मुहे तो है कुछ समझिन ना मिलत, कुछ मिला जाए हमका। बता दे कि चाहिन ना हो जाए घर में, ठीक है कि ना? हाँ, तो मऊ सामान लाए के मिल जाए चाहिए। हाँ, मिले, लेकिन जौन काम है सब कुछ जाए करा, ठीक है कि ना? सब चीज खाँचे से मुँह निकाल ले जाबू। तू तई ध्यान दे रहा का, ठीक है कि ना? का हम ध्यान दी? ना तू, हाँ, हम ध्यान देई। भाई, घर के देखातो नाय बाटे। दीदी, दीदी हो, कहो जीजा, आई कहाँ चला गए सब छोड़ छाड़ के? जीजा। का बा हो? अरे जय राम जीजा। अरे ठीक है। कहाँ सब चला गया है, देखाते तकात नाय ने क्यों? सब अंदरवा होइहैं का, वही बतावा। हाँ। प्लास्टिक तू टप लाए है यार, ई तो घाम लागे रवा के सब टूट गए। अरे देते रहे लोहे के तो तसला देख चाही। अरे यार, ई बड़वा रहा है, तसलवा इतना बड़ा ना मिलत रहा। आइए। जय राम जी। खुश रह भैया। और ठीक है? हाँ, एकदम बढ़िया है। तोका सारे कल बोला रहे, तू आज आवत है? अरे, अब जानत हा जीजा, घरहू काम रहा, तो एका सब खरीदे चला गए रहे कल ना। अच्छा। हाँ। कोई गेहूँ लाए हैं? और का लेके आवे? अरे, इतना कम है यार, तू कहत हमरे ससुराल ले बना ठना है। अरे, बना ठना है, मतलब यार, खेत ज्यादा ना ने, ठीक है, और जेकरे जौन रहे, उहे तो लेके आए। जौन 5 बीघा अधिया बोवत है। तू गा हुआ देखे अधिया बोवत है? ए, सुने रहे यार, बताओ तो अधिया ना बोवते न। हाँ, तू करता है। प्लास्टिक टप लाए हैं तो टूट गए रवाई के। अरे देखा तोहरे ससुरारी से का आवत है, ठीक है? हाँ, देख ले। हाँ, हम देख ले का आवत है। लेके सब धई दे। ए, लौते रहे तनी, अउ भर लेग रहा है। ये शर्मे ना लाग इनके लावत। अरे यार जीजा, माई जौन भर के दे दी, उहे लेके चला आए। तू ही फेंका। चल यार, चला। आ गया भैया। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते भैया। और ठीक है? एकदम बढ़िया है दीदी। जा पानी पिए के लेके आओ पहले। लावत। बैठा हो जीजा। यह मौसम एकदम ठंडा है। अरे तो सारे नेकी कहते मौसम गरम कर दीन जाए एकदम। अरे यार जीजा, नेकी करा पूछ पूछ के, शुभ काम में देरी का है? लल्लू, एक काम करा। का? थोड़ के लकड़ी लेते। हाँ। और बार देते, थोड़ के ताप लेते, थोड़ा गरम हो जाए। अरे यार जीजा, ये मौसम के बात ना करत ही हम। हाँ। ई वाली मौसम। अरे चुप रहा यार, बता बता। ले भैया, पानी पिए। अरे इहो ले ले यार। अरे ठीक है। अरे ले ले। भैया, खाई ला सब। घरे सारे चोरा चोरा खाते हैं, भैया कहा था, पकड़ा। चला ठीक है। हाँ। जीजा हो, एक काम करा। हाँ। जितना काम हमका करे का है ना, लिस्ट बना के दे दिया। चला ठीक है, तो कुछ काम पहले बता देते ही हम, आवा। हाँ, चला। जीजा, जल्दी आवा, कल्लाता है जीजा। अरे जीजा, जल्दी आवा। अरे सारे कल्लात है, मरचा कम खावा करा। अरे यार जीजा, पगले का एक जोन लादे, ई सब कल्लात है। हाँ। उतरवावा कि नाही बताओ, तो हम मरचा कम खा करे। अरे तो हम का सोचे है कि यार इनके कल्लात, हम मरचा ज्यादा खाई ले हैं यहाँ। नहीं बुलावा। आवा। आओ, चला। पानी पिए के ला, तोरे भैया आए हैं। सुनत है? का हो सारे, कैसन पैदल आया हो? अरे जीजा, टमटम से आओ तो ओके बैटरिये उतरिये है। बैटरिये उतरिये है? हाँ। अरे तो फिर चढ़ा देक रहा ना। अरे उस तरह ना उतरी, चार्जिंगे उतरिये है। अच्छा। का भाई लाया हो? सीधा उधा है। अरे वो तो हम हो जानते सीधा या का जानते टेढ़ा टे, सीधा या लेकिन का आई? गेहूं चावल होए और का होए? गेहूं चावल आ, पियरा या होई। असल में हमरे ससुरारी में पियरा ज्यादा होत ना। हाँ, पियरा ज्यादा होत है। आया। अरे तब वो गेहूं लगे ठीक है, जो तार सार लेके है, पियरा पियरा कितना महंगा है, पियरा लाया है। अच्छा। नमस्ते जी। नमस्ते भैया। भौजी, ई बतावा। का भैया? तोहार भाई आ रहा, मिठाई लेके आए रहे, हमार सार आए, तू बिस्कुट लेके आए है। अरे भैया, दुइये पीस मिठाइये रही, चुक गे, का अरे करी अब? सुनबे? का? रामदेव वाला बिस्कुट आई, रामदेव। ऐसी हमसे नहीं मतलब है, समझे? बतावा, तू बिस्कुट लेके आए बाटू, पानी पिए के देत गया तू। अरे नजनी का जंगले में जाए के बाबा रामदेव का बनाए हैं बिस्कुट, सोचा। बताओ, चाहिए मिठाई अपना खाए, बताओ, ये दुइये पीस रहा है। अरे यार, गदेला बिना लइके आ रहे, खतम होई होई। गदेला बिना नहीं खाए होबे, अपना बताओ, बिस्कुट पानी जिन पिया। अरे पी लेते जीजा। तू अखिए तू ही सबे करत हूँ। अरे जब भैया ना आनत का लाग दे, बतावा ता हा तू, जा लावा खरीद के दई दे फिर। का भा? इनका भाई आ रहा मिठाई ला रही, और तहार भाई है देख गया पार्ले बिस्कुट लाया है। ऐसे न हमेशा ही करत हन, तबे त हम रिसियाइत हन, कि सब सहुरवा ही ऐसे है। ई सोचा, हमार भाई आ रहन, बहरो ना निकरी, ओकर मुँहो देखे कैसे बा, कैसे ना। हो इतना पानी पिए के ना देती, इनके भाई ऐसे पानी लेके सोच ले, हाँ। हाँ, ही तो एक इहू तो, हम तो इहू तो पला सही हम। हम काम करत रहे, ये बैठी ना रे, जो अरे हाँ, बड़ी काम करत रहू तू। देखा तो ये सीरियल चला लिए, सारा दिन देखत बैठी यहाँ, काम करत यहाँ। अच्छा, हमार कमवा तू कह देत हो। अरे दीदी, लड़त जिन जा, हम पनिया पी लेते हैं। ना है पानी, बिस्कुट जिन खा, चला। पनिया जिन पिए रहा है, दिन का सब हमेशा का आदत है, तू जनता ना है भैया, सब कैसे अरे लई चला जा, इनका कतो हो मिठाई के रस्सी में बोर दे कहर के, चुहकत पड़ा रहा है एकदम मधुमाछी जैसे। ना है, तू जा बोर दे, जो ना आए है। चला है कहानी करे, हमरे ससुरारी से आए ये कहबे कम लाया, ई लाया है। बतावा इनके ए, ई कहवा हो? ए, ई भाई जैसे तू आए है, समझे? सेतुआ आए बा हो। तू का जन्म कब्बो खाए है, ये ना अरे, सेतुआ? ना, ना, हम तो सेतुआ आँखी देखे ना, ना। देखे हो तो पता ना होत का हुआ है। हाँ, सेतुआ, हियाँ शादी बियाह पड़ा है, आदमी एक ना देखा कि सेतुआ मंगाए बाटी। शादी बियाह में सेतुआ खात हैं गर्मी में, समझे नहीं बोलत है। नहीं, नहीं, तू खा, तोहार राल तू जाती है। खा, खाइए हमरे नहीं चला, पानी पी के रहा दे। पी ले हो पनिया, कौनो चीज नहीं भैया, रहा दे पिए के। अपने भाई के गाँव चला जा सेठ, ये पेठा ले आवा। हम न जाब लावे। चला। अंदर ले चला, अंदर ले चला।